हो बड़कई जिज्जी, अबै टिनिवा के बारात आई नहीं ना। अरे तौ अबै कानी, अब बिटिया बिटारू बिदा करिहैं, खवाई पियाई करिहैं, नाश्ता पानी करवइहैं, तब बिदा करवइहैं। अब कौन टाइम भई? अब 9 बजा, 10 बजा होई बहुत ज्यादा। अब 12 बजे तक का दुलहिनी, वहाँ ठंडी का मौसम। अरे बड़कई जिज्जी, सुना है अम्बे बीए सब पास है। अरे अम्बे बीए ना काहे पास होई भाई, जब आपन जौन है टिनिवा जौन है कॉलेज वालेज जब पढ़िया हवे, त उ काहे ना पास होई? उ कहेन तो दुलहिनिवा पास होवे के चाही ना भाई, कौनो अनपढ़ थोड़े अपन टिनिवा। हाँ, त और का, आजकल जौन लड़िका पढ़िया लिखे रहत त फिर दुलहिन लिखी पढ़ी मिलती है, जौन कम पढ़िया रहत लेकिन उनहुन का दुलहिन अम्बे बीए सब पासे मिलती है आजकल। अरे बड़कई जिज्जी, अबे बोलावे आवे कहो कई परछन वरछन करे खातिन त चला जाई। अरे अइहैं त काहे न जावा जाई, परछन करवाए आवा जाई, अइहैं त जाके परबे करी। अरे मोटकी पतोहिया, मझिली छोटकी, का जानी सब कहाँ तनी दियार तीन की तीनी होई गई, 1 घंटा वहीं कंडा लिहे बैठी, अब इनका पथौरा नहीं खतम होई गवा। हियाँ रोटी पानी कहिया, हियाँ भूखा न मारी थे, कहे ना बनाए खवाए के हमका तब पाथे जाए, कंडा लकड़ी करे जाए। अब बैठी का बैठी सब का जानी वहीं गाड़ी गई जैसे। जहाँ जाती जहाँ तीन की तीनी साथे चल दिया, नहीं कि एक जनी घर मा रह लिए, कौनो काम धंधा परे, कौनो खाना मांगे लड़िका, कौनो का करे, जहाँ जइहे तीन के तीनी साथ हैं जोरी रहती जैसे। लड़िकवा हियाँ भुखानी, हम भुखानी हैं, तीनी हुआँ कंडौरा मा हियाँ कंडा लिहे बैठी, अबे तक इनके कंडे नानी हुन के नहीं पाथी गए। अरे बड़की, अरे मोटकी। देख लिहा बड़कई जिज्जी, या बुढ़िया बड़ा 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 करत हियाँ कंडौरा का यहाँ चली आई रही। इन्हीं के हुआँ घर मा बैठे लड़िकवा सब हुआँ इनके माथे छोड़िया ना, यहाँ बड़ा बड़ा तो हियाँ तक का निखरी आई। यही में हमरे गुस्सा लागत है बूढ़ा टूढ़ा के। ए खातिन कहित कि इनके माथे लड़िकन का छोड़े वाला नहीं। वो लड़िके दौड़ के कहूँ उनके दुआरे होई ले, दौड़ के कहूँ लड़िकवा अकेले बैठी रहत सब। का रे लोला लाल की नानी हो री? हाँ रे अम्मा, का है हमारे बड़ा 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 लगाए बिना मतलब कहीं है। अबे चाह नाश्ता तो कराए के आवत गए सब जनी। मोटकनो, तुम ज्यादा पोआचा ना धरा करा कहो कि समझे? अब चाह नाश्ता कराई, 2 घंटा होई गए, भूख ना लागी? अरे एक आधी जनी घर मा कम से कम रहवा करो, लड़िकवा टट्टी करे, पेशाब करे, हैं? हमरे माथे सब जनी छोड़ी छोड़ी चली आवतू है। अब बताओ हम कहीं का कहीं का हुआ देखी, चार चार तुम पंचन के लड़िकवा सब। अब भूख लाग, कौनो खाना मांगत, एक आधी जनी घर मा रुको तो भला, एक आधी जनी लड़िकवन का ध्यान दिया। तब बुढ़ंचा तुम का करतू? अगर तुम्हारे माथे लड़िकवा छोड़िया तो खाना पानी नहीं दे सकतू? लड़िकवन का यहाँ तनो नहीं कर सकती है। ए गुगुट्टा हो, आज के बाद हमरे माथे या तो लड़िका ना छोड़ा करो, या तो लइ लइ आवा करो, जहाँ जावा करो। जहाँ जाती जहाँ तीन के तीनी जने जोरी रहती, एक जने दू जने कंडा नहीं पाथी पाऊ तू, तो तीनी जने चल दिया तू है। हियाँ आवती हुई बैठी बैठी तीनी के तीनी पंचायत करा करती हैं। हुआँ लड़िका हुआँ बूढ़ा खेलउबे करिहैं। हाँ, हाँ, ना छोड़ के आउबे, बूढ़ा टूढ़ा, ना छोड़ के आउबे, बैठ के हुआँ गाया करो खाली। लड़िकवन का इनके माथे ना छोड़ के आओ, जहाँ जाओ जहाँ खेते पाते सब लड़िकवन का लइ लइ जा। बुढ़ंचा, यहाँ नहीं कर सकती, लड़िकवा नहीं संभाल सकती, घर का काम धंधा करो तो। लड़िकवा तना ना परेशान करे हुई जतना ई आए के हियाँ टिनटिनाए नहीं, चक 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 लगाए हैं। अब गुट्टा है, ज्यादा मुँह ना खोलवा हमसे। चलो, एक आधी जनी चला, खाना वाना दिया चला, लड़िकवन कहिया दिया भूखाने, मऊ के दिया चला। जा रे छोटकी, तोहिन चली जा, अपन खाना दे दे, जा लड़िकवन कहिया, अम्मा का दे दे। चली का, आओ, जल्दी आओ। देख लिहा बड़कई जिज्जी, मतलब बूढ़ा घर मा रही है, पंचे धंधा करी, तो जहाँ जाई जहाँ लड़िका लइके जाई, बताओ। बूढ़ा लड़िकवो नहीं संभाल सकती। अरे इनके कौनो मोह माया हइये नहीं, खाली वही चंपा चमेली उनके लड़िका आवत, तो उनका सर पर चढ़ाए बस बैठाए खिलावा करिहैं। हमार पंचन के लड़िका वैसे वैसे मारे मारे फिरा। अरे अब बूढ़ा आ गई है, परेशान हुई जाती हुई, अब दुई तुम्हारी, अब दुई छोटका का। अरे बड़कई जिज्जी, तो वहू जौन अतिरिच के बात बतलातो। अब चंपा चमेली उनके चार चार मिला के दुई जन का आठ लड़िका रहत, तब संभाल लेती। हमार पंचन के चार चार ठे, चार ठे दू दू लड़िका ना संभारी पाई है। अरे आ बड़कई भौजी, मंझलई भौजी। अरे हाँ, अरे रितिया बोलो। हाँ, अरे भौजी, हियाँ बैठी रही हो का? अरे टिन्नी का बारात आई गई, चलो दुलहिन उलहिन परछवा चला, अम्मा भेजी सी। अच्छा, आ गे बारात? हम अब बतलाते रहन बड़कई जिज्जी से कि बारात आवता होई। कहाँ गई छोटकई भौजी? उन्हन का लाया। अम्मा भेजिस कि जल्दी से सबका बुलाए ला, तैयारी कर रही अम्मा, जल्दी हाली से चला परछवाए लिया चला। अच्छा चलो बच्ची, है तीन के गोबर रही गए, पाथी वाथी के आई। ठीक है बड़कई भौजी, चली थम। अरे गाँव रे दुलहिन होरी, ऐसा ना हमरे बेटवा पतवा के सूखे सूखे परछन करवाई है। अरे काहे नहीं, काहे नहीं काकी, यही खातिन तो आया ना है। अरे गावत जा भौजी होरी, देखा दुलहिन लइ आन तुम्हार देवरानी। हे बड़कई जिज्जी, हे दुलहिनिया तो अपने टिनैया से लंबी है। हाँ, हाँ, लागत है, थोड़ बहुत लंबी है। अरे बतलात ना जाओ, दुलहिनी होरी गा तो हम परछन करी हो, भीतरे लइ जावा जाए। दुलहिनिया बिचारी राती भर बैठे बैठे माँ पतवा थक ग होई। अरे गा भौजी होरी, काहे खातिन बुलावा, गावा, गावा जा। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार तू है सबसे बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। ये तो सासू है सबसे बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन कौनी करी सासू सुहागिन, परछन कौनी करी सासू सुहागिन। परछि लियो हो सासू धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछि लियो हो भौजी धीरे धीरे। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। ये चटकीला भौजी, तुमहूँ एक आधी ठई गाई दियो। अब कहे तो गावे परबे करी, जब उल्टा सीधा आवा देखो गाई थे। धीरे धीरे पाँव धरो हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। धीरे धीरे पाँव धरो हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। भितरिया से निकरी सासू सुहागिन, इनके चरण मा छुअउ हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। इनके चरण छुअउ ना दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। धीरे धीरे पाँव धरउ हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। अच्छा ठीक है, गौनई भजनई आप लोग की बंद हो गई हो तो मुझे अंदर जल्दी से ले चलो, मुझे थकावट बहुत तेजी से आ रही है। हाँ? अरे दादा रे दादा, बपैया रे बपैया, अबहिन दुलहिन कार से उतरी, अबहिन पटर पटर बोले लागी इंग्लिश में हो। हे बड़काई जीजी, बड़ी तेज दुलहिन हो। और आप लोगों ने क्या समझा? अरे हम BA MBBS पास होके आई हूँ, तेज नहीं रहूंगी? अब भाषण देना आप लोग के बंद हो चुके हो तो मुझे जल्दी से अंदर ले चलो। देखा हमार बेटवा कहिया दांते काढ़त, इनहीं का अपनी दुलहिन का समझाई लिए। अबहिने आई, अबहिने कार से उतरी नहीं कि पटर पटर MBBS English झाड़े शुरू होइ गए। यही MBBS के आजकल की दुलहिन के पढ़ाई लिखाई, इज्जत बेइज्जती ख्याल है नहीं इनके, अबहिने आइन, अबहिने पटर पटर बोलब शुरू कर दीना। अरे 2-4 मिनट खड़ी नहीं होइ सकती? अरे का तोरे मुंह में दही जमी गए का रे, हैं? समझाए नहीं सकत बगलिया मुंह करके? अरे अम्मा, हम का समझाई? सही रात भर हम पंचा थके हन, अब भीतरे को बैठा चले। हो देखो, आजकल के बेटवा वही तन के, पतोह तो हइये पतोह, बेटवा सब कुल शरम लिहाज सब धोए के पी गए हैं। जाओ काकी, अंदर बैठाओ जा, हमहू पंचा चली, देखे भन करी भन परछनी। अरे दादा रे दादा, अपने गाँव में सबसे तेज दुलहिन आई हो। देखा बहिनी, आप लोग देखा बहिनी, अरे बड़ी तेज हमरे गाँव में यहाँ दुलहिन आई टिनैया का। हाँ बहिनी, अरे केहू के दुलहिन होई बहिनी, बहिनी कार से उतरी, बहिनी पिटी पिटी बोले शुरू। अच्छा, आप लोग यहीं खड़ी रह के बातचीत करो और हम हमारे हस्बैंड अंदर चलते हैं। आप लोग जितना गाना गाने का मन करे गा लो, जितना भाषण देने का मन करे, जितना पंचायत करने का मन करे कर लो। चलो जी, हम लोग चलते हैं घर पे। हाँ चलो यार, खड़े खड़े पैर दर्द हुए लगे होइहैं आपो के। अरे काकी, चल अब खड़े हुए से कौन फायदा जब चिड़िया चुग गई खेत। दुलहिन दुल्हा पहले भीतरे भाग गए, हम पंचे डलवा सूप लिए खड़ी हैं। चला वहाँ पंचे चला जाए। देखा बहिनी, यही बीत के दुलहिन दुल्हा आपो लोग पहली बार देखे होइयो। परछन करते करत हम पंचे खड़ी, दुलहिन दुल्हा निकल लिहेन, 9 दो 11।